भैया, आप हैं घर में? अरे हाँ भैया, कब आए हो? आओ, आओ। हाँ, हाँ, अभी अभी तो आए हैं। यह देखो भैया, देसी मुर्गी बिलैती बोल, चार दिन परदेस का चले गए, बतावत हैं अभी अभी बियाए हैं, इनका कहे के चाहिए अब्बे आयन है, आए। चलिए, ये सब छोड़िए, सैनिटाइजर छिड़क के आना है और मास्क लगा के खाना है। आपको जल्दी से आना है, क्योंकि हमें और भी आगे जाना है। हाँ, हाँ, चलो, चलो, हमहू आइत है अब्बे, चलो। हाँ तो भैया, ऐसा ही लॉकडाउन लागे है। हाँ, लॉकडाउन तो लागे है भैया। अब ज्यादातर कहूँ आवे जाए मिलता ही नहीं है। हाँ, आवे जाए तो नहीं मिलते है, ज्यादा नहीं मिलते, लेकिन कोई बंदो नहीं है, सब काम चलत है। हाँ। हाँ। अब ऐसे मन कहे दिहिस कि चलिए घूम आए, अब चुटकुल्ला सुनबे रहन। हमसे? हाँ। अरे, तो बचपन में सुना रहा चुटकुल्ला, वह कहो सुनाई दी, अब बहुत ज्यादा जानी वानी नहीं है हम। नहीं तो सुनाई दो, बहुत दिन से बहुत मन कहत है चुटकुल्ला सुनाई करके। तो जानत नहीं हो चक्कर, एक बाजी हम अपन गाड़ी ले जात रहन। हाँ। और रास्ता में ठोरे लड़की खड़ी रही और ऐसे किहिस। हाँ? ऐसे देखा, ऐसे किहिस। हाँ। तो हम तुरंत हमहू का जवाब दी, तुरंत हम ये मेर कीन तो का तुरंत ऐसे ऐसे कह दी। हाँ। बस वो लड़की रिसियाई गई हमरे ऊपर। ये बड़ा बेकार होइगा। वो कहे, "मैंने बदतमीज गारी दिया था।" हाँ। तो हम कहा कि हम तब कब गारी दे तुका? वो कहा लाग, "मने ई का करत हो?" हाँ। तो हम कहा, "तो तू यही मेर काहे की हो?" हाँ। तो वो कहा लाग कि हम पूछा रहा कि गाड़ी 10 नंबर है, दूध डेयरी जाएगी। तो हम कहा, "हम कौन सा बेजा कीन है? हम बतावा कि गाड़ी 5 नंबर है, घंटा घर जाएगी।" हाँ, बात तो सही। तो लाल चूड़ी लाल जोड़ा, लाल चूड़ी। हाँ। गाँव में मेहरो लाल लाल चूड़ी पहरे थी। हाँ। तो लाल चूड़ी लाल जोड़ा, ब्याहे में हन लाले चूड़ी और लाले जोड़ा। हाँ। तो लाल चूड़ी लाल जोड़ा और लाल रंग सिंदूर, लाल रंग के सिंदूरो रहत है। तो लाल चूड़ी लाल जोड़ा और लाल रंग सिंदूर और लाल रंग खतरे का भैया, रहना इससे दूर। एक शेर सुनाता हूँ। सुनाओ। एक शेर सुनाता हूँ, सुनिएगा गौर से। हाँ, ठीक है, गौर से सुनबे, सुनाओ। हाँ, एक शेर सुनाता हूँ, सुनिएगा गौर से। मुझे तो शेर आता नहीं, आप सुनिएगा किसी और से। जा बात करी उनके, वैसे ही बताओ ना, शेर सुनाई थे। अच्छा, ये बताओ भैया, वो जौन गनवा चला रहा खेसारी लाल गाइन ना, कि तनी जाए से पहिले खाला, ओठ लाली से रोटी बोर के, तो बताओ खट्टी लागत रही कि मीठ? अरे अब तुहिन बताओ भैया कि खट्टी लागत है कि मीठ? ये पूछा था, बताओ तबे। बताओ भैया, बताओ। अरे हम जानित है ना, तू जानत हो ना, ये जानत है। वो खटमिट्ठी लागे, जैसे इमली के खटाई नहीं होती, वही हिसाब से ही ओठ लाली लागत थी। हाँ। खटमिट्ठी, तब तो मने छोड़ नहीं पावत है। तोहार बात सही है। हाँ।